अरे भैया भागा, अरे बचावा, अरे गुहार लगावा हो। हम कहा कही तू हमार पीछा छोड़ द्या, नहीं तो हम तहार गटई काट लेब, हमका जाए द्या। अरे तू जा, चाहे जतनी आलू खा, लेकिन हमका जिन मारा, अरे हमका जाए द्या। अरे भैया भाग। कहाँ मारत हा? अरे कहाँ बाट्या? अरे जल्दी आवा। अरे का करत हा? अरे वाह देखा, अरे सब खाई जात हा। अरे कहाँ मरत हा हो? कहो भैया, ई पड़वा क माई क आवाज आ का? कहाँ चिल्लात है? केहू एका मारत ओरत तो नहीं है? अरे यही बैठा ही, दौड़िया, यही बैठा ही, यही घरे के पिछवाड़े। रुका, आवत ही, आवत ही, आज तो हम घरे के पीछे टाइम खटिया बिस्तरा गुल कई देत ही। जब देखा तब घरे के पीछे बैठा रहत है, हुआँ सब खाई जात है, हियाँ पहुड़ा है। रुका, आवत ही। यार भैया, ई तो बड़ी गुस्सा में लागत है का? आज होए लागत है महाभारत। तो का इनसे हम कमजोर ही का? आवे, आवे, हमार खटिया बिस्तरा गुल करे। बता देत ही भैया, आज केहू बीचे में आए ना। हाँ, बता देत ही। हाँ, ई जिन कहे कि मारा जिन, हाँ, छोड़ द्या। हाँ, आवे द्या। इनसे कमजोर ही का? ये हमका खियावत यहाँ, हम इनका खियावत ही। जब देखा तब हमका रे बे के बात करत ही। आवा, आवा, यही बैठा ही, आवा। लीन ही हमहू डंडा, आज घसाघस पीट के बहा देत तोका। का वा, केथा का चिल्लात रहू? यहाँ बैठा त ही, और का करत ही? अब बैठबो न करी अब। हाँ, तू कहा तो हम ना बैठा करी, खड़ा रही पूरा दिन, बैठी तब गत है, अगर घरे रही तब गत है। तू हियाँ बैठा रहा, बैठा रहा तू, हियाँ सब आलू सुअर खोद ले जात यहाँ, तू बैठा रहा, खाया अब की बड़कुई आलू, बतावत है, हियाँ बैठा है, सब आलू सुअर खोद ले जात है, बैठा रहा। का कहत है? सुअर सब आलू खोद ले जात है। कै बोरा खोदे हैं? अबे तो बोए रहे, अबे तो लगउबे भए, इतनी जल्दी कैसे सुअर खोद ले गई है? अबे तो भैया दुई पानी दीन ही आलू में, सुअर अबहिने आई गई। कौने सुअर जा? तू यही बैठे बैठे कबोधन कया, हुआँ जाए के देखा जिन, कै बोरा खोदे हैं, इनका हम बताई कै बोरा खोदे हैं, खोद खोद तोरे घरे लाइके पहुँचा दीहैं। बतावत है, जाए के हुआँ देखा जल्दी, सब खोद दियावत यहाँ, खाए के ना मिले एको आलू। अरे जाए दे तू, अकेले थोड़ी जाए पाउब। तू काम करा, जा सुखवा के लिया के आवा। अरे हम अकेले थोड़ी जाब, पता लाग हमका मारे पीटे लागिन। तो का करब हम? अरे दांते काटत हिन उन्हन, बड़ा बड़ा दांत है। काट लीहैं हमका, सुई लगवावे पड़े। यही बिना कहत ही सुखवा का बोलावा, एक जने भले दुई जने रहा, ठीक रहे। मारो पीट होए, तबो भाग भगौल होए तो, बोलावा सुखवा। अकेले जाए चाहे तो पैजामा गील हुई जात है, कतहु जाए के सुखवा के लिया नहीं है। हाँ, अकेले के हिम्मत है नहीं और बनत हन बब्बर शेर बनवारी पांड़े। सुअर देख के फाट के बनवारी पांड़े का। हाँ, रुका, बोलावत ही। का बे सुखवा, हे सुखवा, अरे जल्दी आओ सारे। हाँ, ए सुखवा, अरे यादव, ए पुत्तीलाल, अरे तई जल्दी आवा हो। सारे कौनो सुनते नहीं है, आवते नहीं है। हाँ, ऐसा करा, छोड़ा, जा, जा भाई, नहीं है तो जा। अरे कितना खोदी है यार, तू चिंता जिन करा, सुखवा का आवे दे, जा। तू लैला लाठी, अरे जा, चला जा जल्दी, नहीं सब खोद दइहैं। जौन लगाए यहाँ दो चार कूला आलू, सब खोद दइहैं। लाठी ले जा, जा, अकेले चला जा, सुखवा आए हम भेज दे। चला हम पीछे पीछे आवत ही। तोहका हम बताई साफ, हमरे सुअर उअर से बहुत डर लागत है। एक बार हमका छोट के रहे तो नाली में लोथार लोथार के मारे रही, तब से हम सुअर के पीछा करब छोड़ दीन ही। यही कहत ही सुखवा का आई जा, तबे तो जाब। अरे पता लाग अब की मारिस तो हमारे गोड़ हाथ टूट जेत, लइके बैठबू फिर, खा लेबू फिर बड़कुई आलू। अरे राम हो, हम फोड़ी जाउब आपन मूड़। अरे जा, चला जा, सब खाई जात यहाँ सुअरिया आलू। अरे काहे जात नहीं यहाँ? कहा तो ही चला, हम तोहरे पीछे पीछे आवत ही। अरे यार रोआ पीटा जिन यार, जा लावा लाठी। चलत ही भगवान भरोसे। हे भगवान, हमसे कौनो गलती भव है तो माफ करया। हम आवत ही, काहे कि हम जानत ही आज हमार लास्ट दिन है। अरे सुअरियन बहुत मारत हिन यार, एका कहत ही रोवे लागत है, बतिये ना समझत है। हाँ, जा लाव लाठी। हाँ, चला चलित ही देखत ही। हाँ, हे भगवान, अरे भाई बड़ी मुसीबत यह है। पता ना सार सुखवा का मौत होत यह है कौने बिली में घुसुरा है। बोलावत ही सार, उहो नहीं सुनत है, एकर मौत होय। पता ना कहाँ चला गए पुत्ती यादव। यार रहा जमात है, लागत है आज होए भाई, हमरे मह महू पीटा जा बहुत का होए। हाँ, चली भाई तनी देख ली, देख ली कहाँ बाटिन सुअरिया। हाँ, वैसे दूरी से हम भाग ले भाई, लोहकार ओहकार के। हाँ, लिया जाते दो तीन ठी कुकुर। हाँ, भौंकिहैं सारे, भागिहैं खुदे। हाँ, चल तनी दूरी मेड़े खड़ा रहा, हम लागे थोड़ी जाब, मार पीट दीहैं बहिन हमका। अरे, हुट, हुट, अरे, लुइहा, लुइहा, कमिया, लुइहा। हाँ, हुट, हुट। अरे यार, खाई जात यहाँ सब हमारे अलुइया के पेड़वा। हाँ, हुट, हुट। कौने के सुअरिया रे ई? हाँ, पकड़ लिया, नहीं तो हम पकड़ लेब तो छोड़ब ना। हाँ, हुट, हाँ, हुट, हुट, हुट। अरे राम हो, वह चरी जात यहाँ हमारे अलुइये। हाँ, हुट, हुट। अरे, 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 अरे भाई तो लखत क्या है? मारे का? हुट, हुट। अरे भाई, मुड़ी खा ली है। अब दौड़ाए। हुट, हुट। अरे भाई, एक ही नहीं यहाँ, इनका पूरा खानदान वही चला आया है। अरे भैया, हुट, हुट, सब खाई जात यहाँ हमारे अलुइये। हुट, हुट। अरे भाई, लखत क्या है? एक ठो लखत क्या है? मारे का यार? हुट। हुट, हुट। हाँ, अरे यार, धीरे धीरे मोटात क्या है यार? कि हमरे कहती आती है? अरे भाई, हमरे कहती आवत क्या है? हुट, हुट, हुट। अरे भाई, बहुत यहाँ यार, चार पाँच थी यहाँ। अरे भैया, भागा हो। हे सुअर, सुअर, हमरे कहती जिन आवा, हम डंडाली नहीं, बहाई के मार दे डंडा तोका। यार भैया, ये तो धीरे धीरे बढ़ता है हमरे तरफ। हुट, हुट। अब आलू छोड़ के जाई कि जान बचाई? अरे मोरे माई हो भागा, अरे भैया सुअर खेदे है, अरे सुखवा, अरे जल्दी आ सारे, अरे पड़वक माई भाग जल्दी, अरे सुअर खेदे है, अरे भागा हो, गुहार लगावा, अरे बनवारी के सुअर खेदे है, अरे गुहार लगाओ, सुखवा, अरे जल्दी आ सारे, तहार मौत हो। अरे सुखवा, अरे सारे जल्दी आओ, मरिया तो बे। अरे भाई, बहुत मारिन हमका। अरे सुखवा, अरे, अरे, अरे फिर आई गई निधन। अरे भैया भागा, अरे बचावा, अरे गुहार लगावा हो। हम कहा तही तू हमार पीछा छोड़ द्या, नहीं तो हम तहार गटई काट ले, हमका जा द्या। अरे तू जा, चाहे जतनी आलू खा, लेकिन हमका जिन मारा। अरे हमका जाए द्या। अरे भैया भागा हो, गुहार लगावा। अरे राम हो, अरे राम हो, बहुत मारी हमका। अरे काटे हाँ दाँते। अरे पड़वक माई, खाए ले आलू तै, ले हमका मार दिहिस। अरे का करत है? अरे ई का भवा? अरे ई कैसे होइ गया? कतहूँ गिर पड़ा का? अरे ई सब कैसे चोट वोट लग गए? तहार मौत होय, हम तोहका रोकत रहे, हम ना जाब, हमका सुअर मारत है, दाँते काटत है, लेकिन तू हमका भेजू जबरदस्ती, रोई पीट के। अरे भाई, हमका बहुत काटे हैं। अरे राम हो, अरे हम का जानत रहे का, तोका सुअर काट ले। अरे हम तो सोचे तू खेद के उबिया, अलुइया बच जाए। अरे लेकिन तू खुदे तोरे काट लीन यहाँ। चला आवा, चला नहा धोवा। अरे चल जल्दी अंदर, अबे आ सकत हिन। अरे पीछा करे यहाँ, अबे हमका बगीवा तक दौड़ाए काटिन ही। अरे जल्दी भाग अंदर, चल जल्दी अंदर, नहीं तबे आ सकत हिन। अरे लाठी उठी तैयार रख, अउ तै मान मारे, हम चलत ही अंदर। तू डेरा जिन, तू डेरपोक्का है ये हा। देखा हम कैसे खेद के आवत ही। हाँ, देखा हम कैसे सुअर भगाए के आवत ही आलू खेते से। ए, हम तोहका कहत ही तू जिन जा, तोहका मारी जाए। अरे मारे ओरे जिन जा, आलू ओलू जिन खाऊ चले। अरे बची रहा बस बहुत है। अरे बहुत एक दुई ठी नहीं है। अरे पूरा खानदान है उन्हन के, तोका नोची खइहैं। जा जिन हुआ, हम तो कैसे भाग ले, तू भागियो ना पउबू। ए बनवारी भैया भागा हो, अरे जल्दी बचावा हमका, अरे सुअर खेदे है, अरे बहुत यहाँ, अरे सबका मारत यहाँ, अरे जल्दी करा भागा, हम तो गा रहे भैया आलू बचावे। देख लू, अब मुँह बंद कइ ल्या, जल्दी चला घरे में, नहीं तो मरिहैं बहुत। जल्दी चल, अरे जल्दी भाग घरे में, हम कहत ही ना बहुत यहाँ। आ, ललवा, चल जल्दी घर में लुकाई जाई, जल्दी चल। बस भैया, आज के वीडियो में बस भैया यहीं तक। मिला जाए भैया एकरे अगले वीडियो में। ऐसे रोज नए मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया ये चैनल सब्सक्राइब कइ ला और बेल आइकन दबाइ ला, जैसे हमारे वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आपका पहुंचे। मिला जाए भैया एकरे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।